कहो तिलकटना, तोरे चक्कर में तोरे टोला के कुकुरे हमें कम से कम 20-22 दफा काट भए। उनसे पीछा छुड़ावे के लिए हम इतनी तेज दौड़े लगे ना कि अब कुत्ता तक हमका नहीं पकड़ पउते। जिंदगी भर के निशानी मिल गए है हमका, दुइनो गोड़ पीठ पूरी कुकुर घायल कर दिए हैं। बताओ, तोरे मोबाइल के रिचार्ज खातिर अपने घर के बर्तन तक बेच डारा, दो-दो तीन-तीन दफा बेचा। दादा के साइकिल बेच के तुम्हें जन्मदिन के तोहफा लाए के दिया। हम हर काम तुम्हरे खुशी के लिए किया, हर चीज किया। अब ऐन वक्त पर तुम हमका धोखा दे के जा रही हो तिलकटना, हम तुम्हरे बिना रह नहीं पाएंगे, मर जाएंगे तुम्हारा नाम लेके, इतना बता दे रहे हैं। तुम का चाहती हो तिलकटना, बता दो हमको, साफ है साफ बता दो। नहीं नहीं बनारसी, मरो गिरो ना, हम नहीं चाहित कि तुम मर गिर जाओ, लेकिन एक बात बताओ, हमका ये प्रेम मोहब्बत से जिंदगी नहीं पार होती है, उसके लिए रुपया की जरूरत पड़ती है बनारसी। अब तुम नरेगा में मजूरी करते हो, बताओ, हमें आगे लड़के बच्चे हुइहैं, उन्हों नरेगा में मजूरी करिहैं, ऐसे थोड़ा होई। हम अगर कौनो फैसला लीना है तो सोच समझ कर लीना है, मजबूर है हम। देख लो, जो सूट पहने हैं पूरे 2400 रुपया का है, तुम पूरा महीना मजूरी करके एक सूट न खरीद पाई हो। बताओ हमका, तुम ही बता दो कि तुम हमारी खुशी चाहत हो कि नहीं चाहत हो। मतलब तुम उहो भुलाई गए तिलकटना, इतनी ठंडी में हम पेड़े पर बैठे रहने, सारी रात तुम्हारा इंतजार किए ने। आय? नींद में गिर पड़े, हमारा हाथ पैर दोनों टूट गवा रहा है तुम्हारे लिए। अब मौका आया तो तुम रुपया पैसा के लिए हमें लात मार रही हो। हम मर जाएंगे, बता दे रहे हैं, तुम्हारे नाम चिट्ठी लिख के जाएंगे हम। हम ऐसे नहीं सहेंगे, ये सब बताए दे रहे हैं। देखो बनारसी, मजबूर न करो हमका ये सब सुनाए के। हम सब जानी थे, सब हमका याद है कि तुम का का किए हो हमरे लिए, लेकिन वो सब एक तरफ है बनारसी, जहाँ जिंदगी का सवाल आ जाता है सब एक तरफ रख दिया जाता है। काहे नहीं समझ रहे हो तुम? अगर हमरे पप्पा भैया का पता चल गया तो तुमको वैसे ही मार डालेंगे बनारसी। जान लो, हम चोरी छुपा कौनो तरीके से यहाँ आए, तुमसे मिल रहे हैं। तो मतलब आज से सब खत्म? हमार सारा तपस्या, सारी मोहब्बत, सारी दौड़ धूप, कुत्ते से कटवाना, पेड़ से गिरना, साइकिल बर्तन सब बेचना, मतलब सब खत्म हो गया आज? यही बात होती है? बताओ, साथे जिए मरे के कसम खाए के अब तुम बीच रास्ता में हमका छोड़ के जा रही हो, बहुत बड़ा धोखा है। नहीं नहीं बनारसी, एक वादा तुमसे हम कर रहे हैं ना, इसको हम निभाएंगे, पक्का है, जान लो तुम। हम जितनी बार गांव में आइबे, उतनी बार तुमसे मिलबे, चाहे जौनी मेर के समय निकाल के हम तुम्हारे पास जरूर आइबे, ठीक है? ये से ज्यादा हम कुछ नहीं कर सकी थे, ये बात तुम जान लो अच्छी तरीके से। ना ना, रह दो, तू अब जाओ, ठीक है? हमार जौन होई तौन भगवान मालिक है, तुम जाओ। हम जानेन, बहुत वादा तुम कई के निभाई और यह वादा कई के तुम निभाई, वो हम अच्छी तरीके से सब जानी थे। बताओ, हमें तुम्हें बीच में जब धन की दीवार आई गई, तब अब दोस्ती प्यार सब खत्म। तुम जाओ अपने रास्ता, हमार जौन होगा तौन देखा जाएगा। बताओ, काला कलूटा नाटा 3.5-4 फुट के मनई खाती तुम हमका छोड़ के जा रही हो। आँख है तुम्हारे पास, देख सकती हो, कहाँ वो कहाँ हम। सब दैव का जौन मंजूर है तौने होत, तो बता दे रहे हैं। खबरदार बनारसी, उनके बारे में एक शब्द न बोले, बता दे रहे हैं। काला नहीं है, चॉकलेटी है वो। 35,000 कमात है महीना का, ठीक है? तुम्हारे जैसे दो चार आदमी नौकर चाकर लगे हैं उनके घरे, उनके बारे में एक शब्द ना बोल दो, नहीं तो भाई हम अपने पप्पा भैया बुला दे तो फिर बवाल हो जाए गाँव में। जाओ तो चुपचाप चले जाओ तुम। तुमसे एक ही चीज कह रहे हैं, जितनी बार आएंगे तुमसे मिल लिया करेंगे, बस इतना ज्यादा कुछ नहीं कर पाएंगे। जाओ यहाँ से अब।